रात रात भर राजा नींद नाही आवे, रतिया के देहिया करवट बदल जावे, रतिया के देहिया करवट बदल जावे। अकेले ना मन लागे राजा घरे चला अउता, अकेले ना मन लागे राजा घरे चला अउता। हाँ? घरे चला आइब रानी पैसा के कमाई, घरे चला आइब रानी पैसा के कमाई, तोहार सपनवा पूरा ना करे पाइब, तोहार सपनवा पूरा ना करे पाइब। घरे जो अइबा तू झुमका खाती बोलबा, घरे जो अइबे तो पायल खाती बोलबू। कमाइब नाई पैसा रानी कैसे हम दिलाइब, कमाइब नाई पैसा रानी कैसे हम दिलाइब, घरे जो चली आइब रानी कैसे हम दिलाइब। अरे हाँ, हाँ, एक ठो बिटिया पैदा कइ दिहे बाटो, अब ना आओ घरे, कौन जरूरी बाटे आवे कहिया? ठंडी कहिया महीना चलत है, सबका मर्द अपने मेहरारू के लगे रहत है, लेकिन ये जे ये बाटे, ना तो एको चक्कर आवे के ना लिए और ना तो एको चक्कर हमसे पूछे कि काव कहते, घरे चली आए कि ना चले आए। अरे भाभी, रहई दियो, भैया काहे परेशान करे डारत बाटू? अरे अबहीं गए बाटे, 4-6 महीना बीता बाटे, और यही लागे सना तू नाव लिए लागे, "आई जाओ घरे, आई जाओ घरे, आई जाओ घरे।" अरे पैसा कौड़ी कमइहे नाई तो ख्याल कैसे रखिए तोहरे सबका घर परिवार वालन के? अरे ए ननद जी, हमें पैसा ले नाई बाटे, ठीक बाटे, हमार मर्दा हमरे लगे रहे, हमरे सुख दुख में बैठा रहे, हमें उहो जरूरत बाटे। उठाए के पैसा नाई खाली खाल हमें चाहिए, इहो जान लियो। अब तू यार हमरे बहिनिया के ऊपर का चिल्लात बाटे? जवन तुहे चिल्लाए को, जवन तुहे बोले को, आपन गुस्सा उतारे को, तो हमरे ऊपर उतारो आपन गुस्सा, हमरे ऊपर चिल्लाओ तू ना। हमरे बहिनिया से काहे का लड़त बाटी यार तू? ओहो हो हो हो, ये नहीं देखा, थोड़े कहिया हम बोल दिहन ना, तो इनके बहिनिया से हम लड़े लाग बाटी। हमरे सब लड़ित नाई बाटे, चाहे अपने बहिनिया से तू पूछ लियो, ठीक बाटे? नाई, नाई भैया, लड़त नाई बाटी भाभी हमसे। ऐसा हमरे सब चला करत है, ठीक बाटे? लड़ती नाई बाटे ये हमसे। लेकिन भाभी, यह बतिया तू ध्यान रखो, दिना भरे में दू दू तीन तीन साड़ी बदलत हियो, गोरे माँ के रंग नाई उतरत, क्रीम पाउडर तोहे खत्ती कम नाई पड़े देत भैया हमरे। तबो तू कहत बाटियो कि पैसा कौड़ी जरूरत नाई है। अब्बे आए के घरा बैठ जाई ना, इहे कुल तू नाई पइबू, तो यहू खातिर नाटक नौटंकी करबू, यहू खातिर छछन देखाइबू कि हम्मे हई नाई मिलत बा, हम्मे हऊ नाई मिलत बा, हम्मे खातिर एका नाई लेके आवत हो, हम्मे खातिर ओका नाई लेके आवत हो। अरे कमात बाटे, अपन बीते दियो समय, टाइम आवे पहिया आई गई है, ई तो है नाई कि गए हैं बम्बई दिल्ली शहर तो कमाए वहीं रही गई है, अइबे नाई करी है। सही बोले बहिनी, एकदम ठीके ठाक बोले बाटे तैं। मने बताओ, एन्हा एको चीज की हम कमी नाई होए देत बाटे। इनका पूरा ख्याल रखी था कि हाँ, हमार मेहरारू गाँव वाँव महिया निकले या केहू देखे आवे मेहरारू के हमरे, तो तनिको लेकिन ना लगाए पावे। अब बताओ, अगर जब भाई हमारे घरा बैठब, हाथ गोड़ हमार कुल बांध उठी, पैसा कौड़ी नाई कमावे, तो कहाँ से ई कुल चीजिया लेके आई? तनी सा समझो हो, समझो, तुहू समझो। अरे ए हमार मनसेरू, तू आवो और चाहे ना आओ, लेकिन ये कुल चीजिया का ना हमें कमी नाई होए के चाही, कबो एका जान लियो। और अगले महीनवा में हमें खत्ती पायलवा ना बनवायो और झुमकिया ना बनवायो, तो तहार जीव खाई लेबे हो, जान लियो। एक बात जाने रहो, मने बताओ, हमरे तीन तीन झुमकी रहा, दुइये झुमकी बचा बाटे, एक ठो टूटी गवा बाटे। बताओ, अब अगर जो हम बदल के पहिने के हुए, तो कौन वाला हम पहिनब हो? ओका बनवाए के हम खत्ती चुप्पे चाप मार के, एका जान लियो। हाँ, और जनते रंते नाई हम कुछ हूँ। तब बताओ, देखो, देखो ये चीज ना, अगर जो अब्बा हम चला आए होइत घर आई, पैसा कौड़ी ना रहत हमरे जेबी महिया, तो कहाँ से हम बनवाइत, कहाँ से ना लेके आई जाइत हम? कहूँ पेड़ तो लगाए नहीं रहबे कि जाब हिलाई गनगरौआ और गिरी भरभरौआ, बटोरा झउआ में लेके आई और जब तुम कत्ती बनवाई देबे। यही में नाई होत है ना यार रानी, तनी सा बात हमार समझा करो। आए बाटी इतना दूर तो हमहू अपने मने नाई आही, तोहरे लोग का मजबूरी, तोहरे लोग खुश रहो, एका कुल सोच साच के आही, ठीक बाटे? अच्छा चलो ठीक बाटे, ना आओ, लेकिन तो अपन ख्याल रखियो और खाना वाना खायो कि नाई खायो है बाटे, कि खाली खाल कमवे, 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 कमवे पहिया एकदम से। अरे का बताई यार, तोहर याद तो हमें बहुते आवत है, तोहरे बिना हम दिनों रात तड़पित है, लेकिन बस मजबूरी, बस हम खाली खाली काम करित है। खाना पीना खाए है, कौनो टेंशन ना है, खाना पीना बनाए के खाए के ओकरे बाद ये काम पे आए पहुँचन बाटे। चली थे नब्बो हिला के काम बूत करित बा, हम कहन लाओ लगाई मेहर लोग लगा बतवाई ली थोड़े के चार टोक, नहीं तो अब टाइमिये ना मिल पाई। और लगाए तोहरे लगे फोन का सुख दुख बतवाई हम, तू अपने रोना रोवे लागी, अपने गौना गावे लागी, ऐसा नहीं वैसा का बताई हम, दिनों रात सारे के ही टेंशन में डूबा जाओ, तो काव कमाई और काव खाई आदमी। अरे ए हमार मन से तू, गलती होई गा हमसे, अब नाई कहब कब्बो ऐसन मेर कुल बेर बात नाई बोलब कि तुहे दुख तकलीफ होवत ना दूर रह के। हम नाई जाने रहे यही मेर तू दिल पे ले लेबो, इतने परेशानी, इतने दुख तकलीफ में होबो। एक चक्कर अब काव बताई तुमसे, हम इमे नाई बोला बोलब कब्बो ना। हे ना, अब नाई बोलब, जाए खाना वाना खाई लिहो अच्छे से ना, मन लगा के काम करो, ठीक बाटे? अच्छा चलो ठीक बाटे भाभी, हम जाइत बाटे खेते को, अम्मा खेतवा में बैठी बाटी, गेहूं रखावत ही साढ़े वाड़े से ना, चली हम थोड़ी देर रखाई ली, आए के खाना वाना खाई जाए। ठीक बा बहिनी, ठीक बा, जाओ, जाओ तू अम्मा के भेजो, खाना आए के खाई लिए, और ओकरे बाद फिर, हे सुनो हो, चलित बाटे हमहू नहाए वहाए लेई, और अम्मा आवत बाटे उन्हों खाना वाना दे दी, और जाओ आराम से ना अपन टेंशन वेंशन ना लियो, बढ़िया से ना काम बूत करो अपन, कौनो चीज सोचे वोचे ना, जान पाए बाटे, हमहू चलित बा नहाए अब। का बतावे मोटका बहिनी, दिनों रात ही सोइब दुश्वार कइ दिहे बाटे ये गोरू भैंस एकदम से ना। दोनों मेर का छुटना छूट है कि अगर तो 1 मिनट के लिए गायब हो जाओ खेतवा में से ना, तो पता लागत है सफा चट कइ दिया था एक पहटा। अरे अब देखती नाई बहिनी, देखती नाई तू ही, एक ना एक जने खेतवा क गोहुआ ना बड़ा मेहनत पे उपाज पाएन बाटे। दिन कई दिन एकदम से फरुआ खुरपी लइके भिड़ा रहत रहन कोना किनारा बनावे खातिर। बाही जौन मेर के बनाई दिए बाटेन कि सारे पाइप रख दियो और देखे के नाई बाटे, एकदम से ना पानी सरसरउआ जाई। लेकिन इतना मेहनत करे के बाद ही आवे साँड़ महाराज एका चरि के खतम कइ डारे, काड़ी के खतम कइ डारे, तो करेजवा फाटत है, करेजवा हो। यही के नाते खाना पीना छोड़ के खाली खाल रखावे के पीछे रहा जात है। ए अम्मा, जाओ तू खाना खाए आओ, सुबह से ना खाना नाई खाए बाटी, एक आने का निवाला नाई गवा बाटे मुँह में, और खेतवा में यहाँ आए बैठी बाटी, जाओ खाए के आओ, हमरा खाई थे। अब पप्पा, तू चला जाओ, सब खाए के चला आओ, जाओ दोनों जने खाए के आओ। अच्छा ठीक बा, ठीक बा, रखाओ, देखो डंडा वंडा लिए रही हाथे में, नाई कौनो कौनो साँड़ आ जात है, मर कहाँ रहत है, ठीक बाटे? और ध्यान से ना थोड़े कहिया। और तोरे भाभी का करत बाटी? भाभी के का कही, लगाए रही भैया के लगे फोन, कहा थी घरे चला आओ, हमार मन नहीं लागत है तोहरे बिना, ऐसा वैसा। तो भैया समझाई, तब जाके मानी है कि ठीक बाटे, रह जो ना आओ अब। का कही चटकीला बहिनी, हमहू जौन मेर के पतोह पाई गवा बाटे कि दिना भर उ अपने फैशनवे में चूर रहा थी, दिना भरे में दू दू साड़ी बदली, दू दू चक्कर नहाई हो, का बतावे। तब मने और का, ऐसन मेर पतोह लइके आए बाटी, साफ सुथरी, हमेशा चमकत रहत ही हमार पतोहिया, केउ लेकिन नाई लगा सकत है कि गन्हौरी ही ऐसा वैसा ही कुल। अरे, चमकदार पतोह बा हमार। अरे रहाई दियो, रहाई दियो, बेटउआ के हमरे आधा पैसा तो चमके महिया में खतम कइ दिया थी, जान पाए हो है? अरे यार मोटका, अपने सबके पैसा कमी है, सारे गन्ना कहिया 2-2.5-3 लाख रुपया होइ जात है, अपन गोहूँ बेचा और कुल रहत है, जवन कमात बा ओकर मर्द ओका चाहे सजवावे, चाहे बजवावे, चाहे चमकवावे, चाहे जौन मर्जी कहे तौन करावे, कराई दियो। अरे चलो चटकीला बहिनी, चलो दुल्हनिया का हमरे देख लियो ऐसा सथवा सथवा। आओ हमरो घर थोड़े घूम टहर लियो ना, चलो। अब बिटिया ध्यान से रखायु, ठीक बाटे? साँड़ बहुत मर कहाँ आवत है यहाँ, ज्यादा किनारे ना जायु, दूरवे से ना चिल्लायु, समझ गई बाटे? नहीं हुआ डंडा लइके चली जाओ एकदम किनारे का भगावे, बहुत मर कहाँ साँड़ आवत है। अरे ठीक बा अम्मा, ठीक बा, तू टेंशन ना लियो, एक्को साल कहिया खेतवा में नजर नहीं आवे देबे हम, एका जाने रहो। अच्छा तो ठीक बा मोटका बहिनी, चलो चलो तोरे सथवा सथवा हमहू देख ली तोरे दुल्हनिया कहिया कौन मेर सजल बजत बाटी, कौन मेर का तैयार रहती, हमेशा दू दू चक्कर तीन तीन चक्कर नहाती। अरे मोटका, एन्हे बताओ तो निशा, कहूँ हमरे पतोहिया के मोबाइलिया लइके देख लिहे ना, तो हमें कौन कौन मेर के ओकर सेल्फी है। तैयार होइके सबसे पहले पतोहिया हमार सेल्फिया निकारत ही, सबसे पहले फोटोये खींचत ही। अच्छा हाँ हाँ, अब बहुत होइ गए तोर सबके, जाओ जाओ, यहाँ ना खड़ाई के बतुआओ, जाओ घरे खाना खाओ, ओकरे बाद आओ। देखो देखो हमार मन से तू हम एह मेर तैयार हुए बाटी, ई कुल तोही कमाए के दिहे बाटू कि इतना कुल गहना गुरिया एह मेर कुल साड़ी हम खरीद खरीद पहिनी थे। अच्छा अच्छा ठीक बाटे, हम तो धनी होइ गए, तोहरे जैसन मर्द पाए कहिया सातों सात जनम बीत जात ना, तबो तोहरे ऐसी मर्द हम ना पाइत कब्बो। देखो चटकीला बहिनी, ई हुआ हमार पतुआ हो, ठीक बाटे? सबका पतुआ हुआ थी खाली खाल सजे बजे में लाग रहती हमेशा चौबीसों घंटा, लेकिन हमार पतुआ सजे बजे के साथ साथ घर के पूरा कामो काज करत ही। हमरे लोग से एक्को क्रीम नाई उठावे कहत ही, ना हमसे ना हमरे बिटिया से, पूरा काम अकेले कर डारत ही। तब हमार बेटउआ इतना ख्याल रखत है अपने मेहररुआ का, ठीक बाटे? अरे खाली चटकीले नाई, और केहू नाई निकाल सकत है, लेकिन हमरे पतोहिया में, गउँवा भरे में केहू भी, केहू नाई निकाल सकत है हमरे पतोहिया में। लेकिन अरे यार, चलो ठीक बाटे, अम्मा अम्मा आई गे बाटी, बबुआ आई गे बाटे घर, तू उनके समनवा हमसे बतुआत रहत हू, इहे चीजिया खाली खाल नाई निक लागत हम्मे तोहरे अंदरवा के, ठीक बाटे? रखो फोनवा रखो और जाओ उन्हों लोग का खाना पीना दियो, खेतवे में हियाँ रहे तब ना भुखान होइहैं, तब से आए हैं, जाओ जाओ दियो खाना पीना। मने हम का कहित बाटे, तो तुहे देखे रहा, आए बाटे, वजह सुने रहा, तो तुहे फोनवा नाई काट देत रहा, अपने तो लगा हो, अपने नाई ये रखा तो फोनवा काटे के, तो हमारे इल्जाम देत, हमरे ऊपर दोष देत बाटे। रखो, रखो, जाके अम्मा बाबू के खाना देई हम। तो भैया बाबू बहिनी, कैसा लगा ई वीडियो, आप लोग कमेंट करके जरूर बताओ रहे हो। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी होई, वो प्रेस कर जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के